कि हमके झुलनी न गढ़ैलो, आग लागे तोहरे कमाई रजऊ, कि हमके झुलनी न गढ़ैलो। हे बड़की भौजी, ई का हुए? मुरई हुए। हाँ? जा भौजी, जैसे तू मोटाई गई, वैसे तोहार दिमकवो मोटाई गए। ई मुरई नाई, लहसुन हुए। अब गरियाई के तुहें बताइब, जब तू जानत ही लहसुन हुए, तो का करे आके पूछत हियो? का होई गे रे, केका गरियावत है? अरे अपने करम का गरियाई था, और केका गरियाई था? अच्छा, वो कुल छोड़, सुन हमार बात। काव सुनी दहिजरू क पूत, सुनत सुनत तू बुढ़ौती आई गए। ई कहे था, हमार कुर्ता पैजामा धोई के और प्रेस कइ दिहू, जाए के बा बिहान बराते। चार चूल्हे का आग धोए देब, जाके आपन धोए धाए लियो, तोरे बाप का नौकर नाई हुई। का हो बनवारी भैया, बरतिया नाई चलबो? हाँ रे बाबू, काव कही, चलित जरूर, लेकिन हमार कपड़वे न ससुरी साफ बा। अरे का बात करत हो भैया, कपड़ा खातिर तू बराते नाई चलबो? चलो हम आपन कपड़ा दे दी तुहें। अरे दहिजरू क पूत, जैसे आपन कपड़वा देत हो, वैसे आपन मेहरुओ दे दियो कि आगे इनका ध्यान रखे, और फिर कुछ दिन बाद ले जाके तोरे घरे छोड़ अइहैं। अरे भैया, भौजी तो बड़ी रद्दी है हो। हाँ बाबू, कबो कबो तनी तनी दिमकवा एकर चढ़ जाला। ठीक बा बाबू, तू देखो, हम तो चलत है बराते। नहीं, अकेला अकेला कहाँ जात हो दहिजरू क पूत, एनहू के लिया ले जाओ, जाओ, जाओ हो, जाओ तू जाओ, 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 संगरी संगरी जाओ, दे दिहैं तो कपड़ा लत्ता मेहरारू कुल।